भैया, ए भैया, भैया। का रे? कुल्ला लाग बा। जब सरऊ आधी रात बीते तब तोरे हगवा से लगे। सो, सवेरे चलब। चला ना, चड्डोई में जाए। अच्छा, चल। चल उठ जल्दी के। देखत हा सरऊ, आधी रात बीत गई, लगभग 12-उरह बजत होए, भूते परेते के समय है। अच्छा, चला जल्दी। लेकिन कौनो बात नाहीं ने, तोरे भाई के हनुमान चालीसा याद बा। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस लोक उजागर, रामदूत बल धामा, अंजन पुत्र पवन सुत नामा। देखे हनुमान चालीसा में कितना शक्ति बे। एक काम कर, हले डिब्बो, जे हमें बैठ खा गेले। दे डिब्बो, छाउच लिए हक लिए नहीं।